पूजा बिटिया। का भा अम्मा, काहे इतना गोहरावत अहा? देखा, या फल वल लाई देहे ही, एका लइ जाइके धइ दिया घरे मा। नाहीं जनती नहीं तोर भौजाइन जरत ही, देखिहैं तो उनका टूटी पड़ जाई। ला अम्मा धइ आई फिर। नातिन, खाए क होए तो लइ लिया एकाध ठवर, नाहीं तो लइ जाती है तोहार अम्मा धरे। हम ना खाब नानी, हम ना खाब। हमार नातिन खाए ना पूजा बिटिया, लइ जा धइ आवा। हे रंगीला के पापा, तू कब आया? अबहीं अउते त वही। बतउबो न भए एक आखर कि हम आवत ही। एतनी दूर से आवत ही, सब खड़े न खड़े बताई दी कि बैठउबो करबू? अरे नाही रंगीलिया के पापा, आओ बैठा। ए अम्मा, देखा तोहार दामाद आइ गए। अरे आवा, आवा बेटवा, आओ बैठा। हे रंगीला के माई, जल्दी तैयार हुआ, घरे चले का है। चुप रहते, तोहरे शर्म नाहीं लागत है? अब हमार अम्मा सुन लेइहैं त काउ कहिहैं? पाए लागी अम्मा। अरे खुश रहा दामाद जी, खुश रहा। पापा। हाँ बिटिया, का करत अहा? नानी के लगे बैठी रहन पापा। बैठ जा दामाद जी, इतनी दूर का सफर कइके आवत हा, थक गा होबा। बैठत ही अम्मा। हाँ, माई घरे भले हैं दामाद जी? हाँ अम्मा, सबही भले है। अरे मोरी मैया, ई तो हमरे बूढ़ा के दुलारू दामाद आवा है। खड़ी काहे है बिटिया? पानी वानी लाके दिया दामाद जी का। जरे जाई बहिनी, इतना दिन बाद अपने रंगीलिया के पापा के देखत ही, छोड़ के जाइन के नाहीं मन कहत है हमार। का है मुनर मुनर करती हैं बगली मुँह कई के? 2 महीना से आए के टिकी हैं, मनसेधू क छोड़ के डोले के नाहीं मन कहत है। का सोचत है पूजा बिटिया, ले आवा भाई, जात ही अम्मा लावे। कहाँ गए बाबू अम्मा? अबहीं यहीं रहे, कौनो वारी डोला होइहैं। दुआरे महारे बैठे उनके रहाइसियो तो नाहीं होत। बतायो नाहीं रहा दामाद जी के हम आवत ही, नाहीं तो कहूँ जाते ना वही दुआर छोड़ के। अरे मोरी मैया, अनुमैया आई गए। कहाँ रह गई बड़की जिज्जी दखिनाही? बहुत कहत रही ध्यान रखे रहबे, अबहीं देखाई नाहीं परी। उनका कौनो परवाह बा? कहूँ परी होइहैं कुंभकर्ण के नाई। अच्छा चुप रहा, जोर जोर न बोला। हे जी, लिया पानी। दखिनाहो बहिनी पानी देती हैं अपने मनसेधू का, कि नैन मटक्का करती हैं। अब पता ना ललका जिज्जी, भतार काटो, कान्हरानी है, देखत नाहीं ना। वही उनका लखत है, वही उनका लखत है। दोनों जने भुलाई गए हैं कि बगलिया में बूढ़ा बैठी हैं। ये हमार पूजवा बौराई गया है का? ये जान पड़ता है बहुत दिन होइगा देखे ना दामाद जी का। ला गोहराई बहिनी, नहीं आरी बगल का मनई देखिहैं तो काव कहिहैं। दुइनो जनी चली आऊ चुप्पे चुप्पे, किंचु अब हमका बलाई नाहीं पायो। अब भगतो बड़की जिज्जी, अबहीं अउती नहीं हमरा सबही। इहे है सरप्राइज बुढ़ऊ कहत रहे बूढ़ा के दिएगा, पता ना बड़की जिज्जी। अरे पूजा बिटिया, दामाद जी का पनिया दिया, ऐसा हमारी बिटिया खोए गया है। देखती है ललकी दखिनाही, और जरे जाए बड़की जिज्जी, ऐसा नाक लिहाज नाहीं ना इनके। हे पूजा बिटिया, इनका देख ली तो भुलाई जाई थी कि अम्मा हरे बैठी हैं बगलिया। जरे जाए बहिनी, हमरे बड़ी खिसियाई लागत है अम्मा के आगे अब। देखती है ललकी, फालतू में बूढ़ा ब्याधा डाय दिही। सही कहती है बड़की जिज्जी। बहुत पियासा रहन अम्मा, यही सब पनिया पी लेहन। पियासा रहे, शरमाई गया है, बूढ़ा गोहराए दिही तो। ये तो बहाना मारत है नंदोई जी कि का बताई, बूढ़ा से अलगी बिलगा कइले है, ना अब तुमसे हम मजाक करित। का करे अलगाई गए हत बड़की जिज्जी, जा कइ आवा मजाक, तोहे बहुत शौक लागत है तो। अच्छा चुप रहा, दुइनो जनी सुनाई दिया। हे सासू अम्मा। कहा दामाद जी। पूजा का आना आवा ही, तैयार कइ दिया सौकेरे, जहिया लइके चला जाई, नहीं तो रात बिरात होए रास्ता मा, सवारिन से जाए का है। ठीक है दामाद जी, लइ जा और का बताई, एक करवा चौथिया ना हुआ तय, तो भाई पठाई इतना 10 दिन, लेकिन करवा चौथिया के जाब जरूरी है, ये इस पठावत ही। नहीं बूढ़ा, का करे पठावत यहाँ? अपने दमादो को राख लिया, और बिटिया को राख लिया, यही रह जइहें करवा चौथ। हाँ, नहीं तो। हूँ बड़की जिज्जी एक एक बात बोलत हूँ, जौन बोलत ही सही बोलत ही। अच्छा अम्मा, जल्दी कइ दिया। उनका तो और जल्दी परी है। हे पूजा बिटिया। का बा अम्मा? दमाद जी लइ जाए आवा है बिटिया, जा तैयार हुआ, जल्दी चली जा, जहिया अंजोरे रहे अपने घरे पहुँच जा बिटिया, काहे के रात करबू? ठीक है अम्मा, जाते ही तैयार हुए। आज चली जाबू नातिन अपने घरे, हमरे लगा के रहे नातिन, के नानी कहे हमका। चली जाबू तो पूरा घर हमार सून लागे। अरे अम्मा, टेंशन न ले, फिर आइ जइहैं। बहुत लाड प्यार आवत है दमाद बूढ़ा मा। अरे दमाद जी, कब आया? पाए लागी ससुर जी। अरे खुश रहा बेटवा, फोनो कइ के नाहीं बताए रहा कि हम आवत ही। का बताई ससुर जी, ऐसे अचानक निकरेन, यही से फोनवा नाहीं कइ पाएन। अच्छा चलो ठीक है, कौनो बात नाहीं ना। अम्मा तैयार होइ गएन। ये बहिनी, बड़ी जल्दी तैयार होइ गई। अब का करें, सोचत यहाँ कितनी जल्दी ससुरे पहुँची, एक ताई तैयार होइ गई। हियाँ लूट लिही आई के, तो जल्दी परी रहे। सुनो ना अम्मा, तैयार होइ गएन। ऐसे इनके रहाई सुनाए ना, गोहराए को गोहराए जाती हैं। तैयार होइ गए? जौन सामानवा देहे रहन सब भर लेहे अहा ना? एको छोड़े तो नाहीं ना? नाहीं भुलाइ गए हुआ कुछ? नाहीं अम्मा, कुछ नाहीं छोड़े, सब धइ लेहे ही। अरे मोरी मैया, कवन तोड़ा आए बूढ़ा देहे हैं। अब के देखाई अब आए बड़की जिज्जी, जौन मर्जी जौन दिए बूढ़ा। 50 लाख के देहे ना नहरवा, उतना का कम है? गोटा भतार काटो, उनका कमाई रहे, चाहे सासू अम्मा। अच्छा, अब चलत ही, पाए लागी अम्मा बाबू। खुश रहा बेटवा। खूब खुश रहा बेटा। हे रंगीलिया के पापा, ये बेगवा ला लेता, बहुत वजन है। अरे, का भरे है रे ललकी दखिनही बेगवा मा, जौन एतनी वजन है? हमार बिटिया चली जाती है। जय दिन रहत हमार बिटिया बहुत सहारा हमका दियत है, कुछ ना करे देती हमार बिटिया। हमार बिटिया चली जाती है। रोवा ना अम्मा, जल्दी अउबे फिर। अउबू हइये, जौन बचा रहे ओहू को लूट ले जायो। का छोड़े वाली यही बड़की जिज्जी? रोवा ना अम्मा, परेशान ना हुआ, हम पठाई देबे, टेंशन ना लिया। ठीक है दामाद जी, बेटा पतोह कौनो आशा नहीं ना, ए बिटिया का आशा बाय हमें, जाती है, तिहे जान लिया, हमार जीव निकर जाता है। ओका जानत ही अम्मा, लेकिन जल्दी अइहैं पूजा, टेंशन ना लिया, रोवा ना अम्मा लेकिन। ठीक है दामाद जी, तना सहारा दे देहा, तो यह जान लिया हम बहुत खुशी होइ गए, बहुत हौसला मिला हमें। अब आए रहा पूजा जल्दी जल्दी। अपना नाई चलते जल्दी जल्दी, हमका कहत है जल्दी जल्दी आए रहा। चला घरे तहाय बताई थी, है नहीं तो। एक झौली केलो सेब दइ देहे हैं, सब्जी वब्जी। बूढ़ा, ये तो ससुरे में दुख होइ जाए इनका। यही तो खुशी रहा थे दामाद जी, जौन पठाई दिया थे। भर भर लइ जात ही हियाँ से, तो खुशी रहबे करी है। गई हमार बिटिया, अपने ससुरे में खूब जुड़ाए नीके रहें। जहिया सुनी हमार बिटिया खूब खुशी है ससुरे में, तो हमहू कौनो दुख ना होए, हमहू हियाँ जुड़ाई। बिटिया के सुख रहत है तो जान लिया महतारी के सुख है। अरे बनवारी के अम्मा, का वही ताकत यहाँ, अब चली गई तोहार बिटिया। सही कहत हा बनवारी के बाबू। अच्छा बनवारी के माई, जवन लाए रहन वही दिना पहिन के देखाई दे तू एक दाईं। नहीं बनवारी के बाबू, वो सब कपड़ा कभो पहिने ना, जरे जाए हमरे बहुत खिसियाई लागत है। केहू देखे तो काव कहे, बूढ़ा बहिन नाय पहिनी, बुढ़ापी बेरा इनके फैशन आवत है। इस बनवारी के बाबू हम पहिनब ना। अरे बनवारी के अम्मा, केहू नाय ने, पहिन के एक दाईं देखाई दिया बस। हम कहि देहन ना पहिनब। ठीक है, हम गुस्सा होइ जाब, फिर बोलब ना तुमसे। अच्छा गुस्सा ना बनवारी के बाबू, देखाई दिया तही पहिन के। का बताई बहिनी, वो सब कपड़ा हमरे खिसियाई लागती है, लेकिन हमरे बुढ़ऊ पीछे पड़ गए, पहिन के देखावा। कपड़े तो आए बहिनी, पहिन के देखाई दिया तही। हाँ। जरे जाए हमरे बहुत खिसियाई लागती है। देखा बनवारी के बाबू, अच्छा लागत है कपड़ा हमरे ऊपर? अरे बनवारी के माई, बहुत नीक लागत है तोहरे ऊपर। अच्छा मजाक ना करा बनवारी के बाबू, हम जानत ही हमरे ऊपर नीक ना लागत है। नाही यार, विश्वास करा, बहुत अच्छा लागत है तोहरे ऊपर। हे मोरी मैया, यस कपड़ा तो कभो हमरे बनवरिया हमका पहिनउबे न भा। बड़े जने ना बड़की जिज्जी, हमार मन से धुआ जरे लायक है। वो कभो यस कपड़ा हमका नाय पहिनाए। अब का बताई, हमरे कलुआ के पापा तो कभो सपना में नाय कहे, चल दखिनही तोहरी ताईं मॉडल कपड़ा लाई दी। बेटौनन से शौकीन तो बुढ़उए हैं। हतिया, केतना फैशनदार बूढ़ा कपड़ा लावा है। बूढ़ा 18 साल के लौंडिया लागती हैं। और सही कहती है बड़की जिज्जी, नाई जनात है बूढ़ा बुढ़ानी है। आई नबियली लागती है एकदम। ये बड़वा और रंग लेहे होती, करिया कइले होती, केहू बताए ना सकत रहा है। ए बड़की जिज्जी, जाई हम डाई खरीद लाई, बूढ़ा के बड़वा करिया कइ दी। भतार काटो नहीं के, चुप्पे चुप्पे देखत यहाँ पर बुढ़िया देख ले, तो डंडा लइके खेदे सही होइ जाबू। आती है बूढ़ा के बड़वा डाई करे, भतार काटो, एतना इनके सहूर नाय ना। अच्छा बनवारी के माई, इसे कपड़ा तोहरी ताईं ढेर ले ले आई, रोज पहिनबो? हे बनवारी के बाबू, मजाक ना करा भाई, ऐसा कपड़ा हम रोज ना पहिनब। उ तो तोहरे कहे से पहिन लेहन हम, नाहीं तो पहिनित ना, ऐसा कपड़ा हमरे ऊपर शोभा नाय देत। अरे बनवारी के अम्मा, तोहरे नाय विश्वास है तो जा शीशा में देख लिया, बहुत सुंदर लागत यह। अब और न बखाना बनवारी के बाबू, हम शीशा उशा में जाब ना देखे। नहीं, जा चली जा बूढ़ा। काउ बताई ललकी दखिनही, आज हमहू अपने बनवारी से कहब कि हमरी ताईं कपड़ा लाओ। का नाव है ललकी ये कपड़वा के? पता नाय बड़की जिज्जी, एतना जानी थी, ई कपड़ा हीरोइन पहिना थी। जरा जाए ऐसे कह देबे, हीरोइन वाला कपड़ा हमरी ताईं लाए दिया। अब भक्तू बड़की जिज्जी, तू रहे देहु पहिने का, बूढ़ा पहिनती है तो पहिने, बूढ़ा के लौंडिया बने का है। अब का बताई ललका जिज्जी, लौंडिया बने के नाम लौंडिया बन गई बूढ़ा। देखती है 16 साल के लागती है। ई बतावा दुइनो जनी, तो बूढ़ा 16 साल के लागती है, तो हम पहिने तो का बुढ़िया लागब? हमरे ऊपर नीक लागे। अबहीं एतना बुढ़ाई ना गई बूढ़ा केतना। ये सब बहिनी हमार देवरनिया जलत ही, हम पहिनी ओढ़ी ना। ये बहिनी हमार बूढ़ा पहिन सकत ही, तो हम ना पहिनी? मोटका ना तो और शौकियानी है लौंडिया बने का। अब बने दिया ललका जिज्जी, का करे का है? काहे तो चार बात देती हैं, सुनती नाहीं ना, काहे कौन फायदा? का भाई रे, दुइनो मिला मुनमुनाती है? का बताई बड़की जिज्जी, तुमका ना कहत ही, जरा जा बूढ़ा का कहत ही। सुन ले हुआ ते मोटकी, तब गरियावे लागत हमका। अरे काकी, घर बाटू, काकी। चटकीलिया आवती है, गोहरावती है काकी, काकी। आओ चटकीला बहिनी, देख लिया हमरे बूढ़ा का हाल। हमार तीन जनी की बुराई तो पूरा गांव करत है। आओ हमरे बूढ़ा का हाल देख लिया। मजा आई जाए बड़की जिज्जी, राम दे कहत ही, आई जाए चटकीला का। हे भगवान, ई का पहिने यहाँ काकी? यही से रोकत रहन बनवारी के बाबू से, एका सब हमें ना पहिनावा, लेकिन माने नाय। चटकिलिया जान गए, अब पूरा गाँव बताए आए। अबहिं ले पतोहिए के पीछे बदनामी होत रही। बतायो ना काकी, का आई पहिने यहाँ? ई सब तोहरे ऊपर शोभा दियत है? अरे, एका सब बिटिया पतोह के पहिने के चाही। अब बुढ़ाए गए, तुमका नाय चाही काकी, तोहरे ऊपर नाय नीक लागत। वाह रे चटकीला बहिनी, मजा लाए देहु। अबहीं कहाँ बड़की जिज्जी, और दुइ चार बात सुनौती चटकीला बहिनी, और मजा आवत। हमार तो करेजवा हरियर होइगा सही मा। लौंडिया बनी रही बूढ़ा ना, अब पूरा गाँव बदनामी हुए तो पता चले बूढ़ा का। काकी बतावत नाय न कुछ। अब का बताई चटकीला बहिनी, ये तोहर काका ले आवा रहे। ये नहीं जबरदस्ती कहे तबे पहिने, नहीं पहिनी त ना। ई सब हमहू के ना नीक लागत चटकीला बहिनी, लेकिन गाँव देश में केहू से कहियो ना कि बूढ़ा एका पहिने रही ही। ठीक है काकी, कहत यहाँ तो केहू से ना कहबे, लेकिन जरा जाए हमरे पेटवा में पचत ना है बिना केहू से बताए। नहीं तू ही बताई दिया काकी, केहू एक आध मनई से बताई दिया तो हमार पेटवा पच जाए, नहीं जान ले हमार पेटवा उमड़ा आवत है। ई भतार काटी आई के काला होई गए हमरे जीव का। बड़ी मजा आवती है हमका तो। हे चटकीला बहिनी, पूरे गाँव में बताया कि बूढ़ा डिजाइनर कपड़ा पहिनत ही, पतोहू का कभो कुछो ना लाई के देती। हमार चले बड़की जिज्जी, चटकीला बहिनी मिल जात, हम तो भड़काई दी पूरा।